हमेशा दिमाग खराब करती रहती है, कहीं जाओ तुरंत टोक देती है। अरे हम कुछ कहत हई, तुमसे पूछत हई, सुनात बा तुमका कुछ कि नहीं? अरे माँ जी, मार्केट जा रही हूँ मैं, और कहाँ जाऊंगी? अरे आधे देह कपड़ा पहिन के तू जाती है बजारे? आहि रे मोरी मैया, कहूँ गाँव गिराँव के मनई मिल जइहैं, काउ कहिहैं हमका और तुमका? मारे एकदम नाक कटाई धइ देहे यहाँ हमार। अरे माँ जी, आप फालतू में बखैया खराब करके धर देती हैं मेरा दिमाग। पहिनी तो हूँ अच्छा कपड़ा, अच्छा खासा पहिनी तो हूँ माँ जी। अरे बड़ा अच्छा खासा पहिने यहाँ के, कहती है अच्छा खासा पहिने है, आधी देह कपड़ा कहे, आधी देह टॉप पहिन ले है यहाँ, पेट पूरा देखात है और साया उहो नाहीं पहिने है। ई काई कौन कुकुर नोचवा कपड़ा पैंट पहिन ले है, बतावा ले, और कहती है अच्छा खासा कपड़ा पहिने है। अरे माँ जी, ये मॉडल जुग का कपड़ा है, आप नहीं समझोगी इसे, ठीक है? ए लखा, हमें मॉडल जुग का कपड़ा का इतना शौकियो नाहीं ना समझे का है, ठीक है? और कल्ले में है सुन लिया, झट से जाए के ई कपड़ा बदल के दूसर पहिन के तब जाए उ बजारे, साड़ी वाड़ी, ठीक है? अरे माँ जी, मैं साड़ी वाड़ी नहीं पहनूंगी। आई है मॉडल कपड़ा पहिने देहात में। अगर अब्बे साड़ी ना पहिनो तू ना, तो तहार कुल कपड़ा हम फूंक फांक दियब, ठीक है? तू का जाना थी हमका? कहो, आज तक हम बजार नाई गयन है, जौन सामान लावे के रहा है, झिनकुआ के बप्पा लै आवत रहे हैं, और तू बजार चल पड़ी यहाँ आधी देह कपड़ा पहिन के। अरे रहते हुए तू बजार जाती है, कौन कमी पड़ गई बा तू है, ना पाऊ तू कौन चीज, लाली लिपस्टिक? अब बताई तुमका, मारे यहाँ एकदम लाज शरम धोए पी ले है यहाँ, को पैसा की इज्जत बाय नाय तोहरी। अरे माँ जी, हमसे ज्यादा भाषण मत दो, ठीक है? ये तो बहुत बोल रही है कि आप ऐसा कपड़ा पहनती हैं, ऐसा कपड़ा पहनती हैं, और आप बहुत अच्छा कपड़ा पहनती हैं। हमेशा वही एक साड़ी पहनती हैं और पूरा का पूरा पेट दिखाई देता है आपका। अपना, आप तो एकदम देहाती धुच्चड़ हैं, आपके समझ में कुछ नहीं आएगा। आप क्या समझेंगी कि मॉडल कपड़े क्या होते हैं? ये आधे पेट की साड़ी पहन लेती हैं और जूड़ा बना लेती हैं। ए माँ जी, ये जमाना बदल गया है, ये मॉडल युग का और फैशन का जमाना है। तुम भी मॉडल कपड़े पहन कर देखो, तब जानोगी क्या होते हैं मॉडल कपड़े। खुद तो अनपढ़ गंवार देहाती बनी रहती हो और मुझको भी चाहती हो मैं भी वही बनी रहूं। कहा नहीं गया है, बंदर क्या जाने अदरक का स्वाद, वही हाल आपका भी है। आप तो मॉडल युग की बन नहीं सकती है, इसीलिए मुझे देखकर जलती है। आगे ना गए जाए इस मॉडल युग के जमाना, आधी देही कपड़ा पहिने। ए माँ जी, आप क्या बकवास करती हैं? तो ये कहती हूँ माँ जी कि आप साड़ी वाड़ी हटाइए और मेरी तरह मॉडल युग के कपड़े पहनिए। हाँ हाँ, काऊ कहत यहाँ, अपना तो बर्बाद भइन यहाँ, हमहू बर्बाद करे चाहत यहाँ। गाँव वाले यह कहिहैं, पतोहिया तो बर्बादिन रही, बुढ़ियो बर्बाद होइ गई। ए माँ जी, आप हमेशा दूसरों के बारे में क्यों सोचती हैं? अपनी लाइफ है, अपनी तरीके से जियो, दूसरों की क्यों चिंता करती हो आप? दूसरों के कहने से क्या होता है? कहने वाले तो बहुत कुछ कहते हैं माँ जी। माँ जी, आप मेरी बात सुनिए और मेरे साथ चलिए शोरूम में, मैं आपके लिए अच्छे अच्छे मॉडल कपड़े खरीदूंगी। आपके लिए ऐसे ऐसे कपड़े खरीदूंगी ना कि आप उसे पहनकर हीरोइन लगोगी, हीरोइन। अरे नाही बहिनी, हमें नाही बने बा हीरोइन उरोइन। अजे देखे काऊ कहे बहिनी, हमरे बनवारी ना है बहिनी, अगर देख लेंगे अपने दुई जने ना, तो वैसे हमका घर से मार के खदेड़ देंगे। हो माँ जी, आप तो फालतू में टेंशन ले रही हैं। पापा जी कुछ नहीं बोलेंगे मम्मी जी, आप मेरी बात मानो और मेरे साथ चलिए, बस कुछ नहीं होगा मम्मी जी। कहो बहिनी, काऊ कहत यहाँ तू? हम नीक नाय लागित यही सड़िया में का? का विचार बाय बहिनी, हमहू जाई मॉडल जुग के बन जाई का तोहरी नाय, आधे पेट के कपड़ा पहिन के? अरे माँ जी, आप उन लोगों से क्या पूछ रही हैं? जब आप एक बार मॉडल जुग का कपड़ा पहन कर बन जाएंगी हीरोइन ना, तब सब लोग कहेंगे वाह वाह। रहे हो बहिनी, सही में? हाँ माँ जी, आप ज्यादा सोचिए मत, बस मैं जो कह रही हूँ आप वही करिए और मेरे साथ चलिए अब आप। तो दुलहिन रुका, जाई ललकियो का दखिनहियो बलाए लाई, वन्नो दुइनो बन जाए मॉडल जुग के। हाँ हाँ माँ जी, क्यों नहीं, उन्हें भी बुला लीजिए आप, बुला लीजिए उन्हें भी। चला फिर बहिनी, वैसे बलाए लियो ललकी दखिनही का। अरे बड़की जीजी, मॉडल जुग के तो बने चलत यहाँ, और मुला हमार बुढ़िया बहुत खैतड़ी बा जीजी, वका तो तू जनबे करत हो। अरे तो बड़ी डर लागत बा, वो हमार बुढ़िया हमका देखते ना भड़क जाए। बड़की जीजी, हमें तो केहू के डरी नाई बाय, मुला हमें वही बुढ़वा के डरी बाय। डंडा लइके कहूँ खदियर न दिए, जहाँ गयो खदियर दे हमका, तो हमार बड़ी बेइज्जती होए जीजी। जा बहिनी ललका, अरे सब तो झूठे डरात यहाँ। केहू कुछ कहे बहिनी ना, तो कहि दू पहिरे तो हम हई, तहार खोपड़ी काहे फाटत बाय? और क्या दखिना हो चाची, आपकी अपनी लाइफ है, आप अपने तरीके से जियो। नाही दुलहिन, और देश में यस नाई चलत है। और ललका चाची, आप तो फालतू में टेंशन लेके बैठी हैं। हाँ हाँ, चला चला, और जो हमरे सन घर से भगाई गए कहूँ ना, तो तोहरे घरे आज ठेकान लेबे, ठीक है? अरे नो प्रॉब्लम ललका आंटी, नो प्रॉब्लम, आप मेरे घर में ही रहेंगी। हाँ हाँ, चलो ठीक है। अच्छा अब चला हाली हाली, जौन हुए फिर देखा जाए। या बहिनी, इतनी बड़ी दुकान बाय, आहि रे दादा। अच्छा, तो यह है शोरूम। अब आवा हमरे समझ में, केका कहत शोरूम। आ जाई हैं तो। यही तो है शोरूम, इसी को कहते हैं शोरूम। पे मिलते हैं मॉडल जुग के कपड़े। अरे बड़की जीजी, सामनवा देखा तो, बहुत बड़ा बड़ा शीशा लाग बाई तो। बड़ा बढ़िया बढ़िया। बड़की जीजी, बहुत मनई अंदर में देखात है, बड़ी बोलचाभर होत बाय। देखा तो बड़की जीजी, वही मेहररुआ का सामनवा देखा तो। कहाँ रे दखिनैया, कहाँ? ए वाह बड़की जीजी, वाह देखा, हरियर हरियर कपड़ा पहिने बाय। हाँ, तो रे दखिनैया। हाँ बड़की जीजी, जब से आवा गई बाय, बस उ मेहररुआ ही खड़ी बाय, अब अपने सब बोलत चालत है, चलत फिरत है, सबका लखत बाय, वहीं से न हिलत बाय, न डोलत बाय। या बड़की जीजी, ओकरे बगलिया वाली ललकी मेहररुआ देखा तो, उहउ के सपने सबका लखत बाय। देखा तो जीजी, ओकर पलकिया ओक्का दाएं नाई भजत बाय। ओहो आंटी जी, आप लोग तो एकदम गंवार ही रहेंगी, हमें लग रहा है। औरत नहीं है आप लोगों की तरह, वो पुतला है, पुतला। अरे का है? पुतला है? और क्या मम्मी जी, वो प्लास्टिक का पुतला है, पुतला। अरे आंटी जी, आप लोग ये सब छोड़िए और चलिए अपने मनपसंद का कपड़ा अंदर चूज कर लीजिए। ये का दुलहिन, का चूज कर ली? ओ आंटी जी, चूज करना मतलब चुनना, आपको जो पसंद हो चुन लीजिए। अच्छा अच्छा, मने जौन नीक लागे ओकर लाई लिया। हाँ आंटी जी, हाँ ऐसा ही है। अच्छा तो चला हो बड़की जीजी, चला। ए तो हाँ हाँ हो, चला चला। हाँ हो ललका दखिनहा बहिनी, चला। ए चला हो दुलहिन, चला। आज तो बहिनी मॉडल बनिन जावा जाए अपने सन। और हाँ मम्मी जी, आंटी जी, आप लोग दुकान में ज्यादा ताका झांकी मत करना, ठीक है? ये हाँ हाँ दुलहिन, हमरे सन तंचा ना ताका झांकी करबै। देखा ललका दखिनहा बहिनी, तोहरे दुई जनी सुन लिया। ये हाँ जीजी, हाँ सुनत हई। ए दखिनही, तहू ना ज्यादा लबलबाइस। हाँ हाँ जीजी, ठीक है। अरे डर हमें यही लागत है, तू जहाँ जात हो हेराइन जात हो। ये नाही जीजी, तोहरे सबके साथे रहबै जहाँ जहाँ जाबो। अच्छा तो चलो मम्मी जी, अंदर चलती हूँ, ठीक है? हाँ हाँ चला बहिनी। आज मुझे मॉडल कपड़े पहनने के लिए टोकती हैं, डांटती हैं। आज देखो मैं इन लोगों को कैसे मॉडल कपड़े पहनाती हूँ। हो आंटी जी, देखो आप लोग कितनी खूबसूरत लग रही हैं। अरे फुरई रे दखिनैया, फुरई। सही कहत बिया हमार पतोहिया। और का बड़की जीजी, एकदम ऐश्वर्या राय लागत है, ऐश्वर्या राय। लेकिन ललकी, ई तो हमें बड़ा अड़भंग लागत बा कपड़वा। हो माँ जी, आप हर दिन एक ही साड़ी पहनती हैं ना, इसलिए आपको अड़भंग लग रहा है। चार दिन ऐसे कपड़े पहनेंगी ना तो आपको आदत लग जाएगी। भगतू बहिनी, हमार एक्को घंटा ना पहिने के मन कहत बा ई ड्रेस। राम धे बड़की जीजी, का बताई, बड़ी नीक लागत यहाँ तू, केहू के नजर न लागे। और क्या मम्मी जी, सही तो कह रही है दखिनहा आंटी। अगर मेरे साथ ऐसे रहो ना आप लोग, तो मैं आप लोगों को एकदम मॉडल जुग की बना दूंगी।